हेलो यूट्यूब फैमिली, नमस्ते, प्रणाम। मैं कामिनी शुक्ला स्वागत करती हूँ आप सबका अपने यूट्यूब चैनल पर। तो सभी बहनों एवं भाइयों को कामिनी शुक्ला की तरफ से नमस्ते, प्रणाम। ना बोलो भैया। तो आज हम बहुत ही प्यारा, एक बहुत ही अच्छा और बहुत ही प्यारा सुपरहिट गीत है, आप लोग सुनो। तो भैया, घर मा गैस खतम हुइगा है, तो अगर गैस नाहीं है तो ये गर्मी मा खाना चूल्हा पर कैसे बनत है, वो तो जे बनावत है ते ही जानत है, दोसर कोई नाहीं जानत है कि चूल्हा के आगे बैठ के आँची के किनारे कौन में रोटी और दाल चाउर सब्जी तैयार होत है। और महंगाई बहुत ज़्यादा है, तो गैसो आवे में है समस्या है। पहिले के जमाना में यहाँ, हमरे सबके जमाना में यहाँ छोट छोट रहन तब 350, 400 के गैस रहा। और आज के जमाना में यहाँ कहाँ 1000 और 1200 के गैस है। पहिले उज्ज्वला भविष्य गैस प्रधानमंत्री जी दिहिन, और ओकरे बाद इतना महंगा कइ दिहिन कि का बतावे, लालच में सभे ले लिया, सभे पाई गवा। लेकिन अब भरावे में यहाँ बहुत ज़्यादा दिक्कत होत ही। और गरीबिन लिए बटा रहा, अब गरीबिन के लिए वो गैस जलावे में यहाँ बहुत ज़्यादा दिक्कत देत है, क्योंकि जब पैसा ना रही तो गैस भर के कहाँ से आई? और हर कदम पर गरीब जे है ते ठोकर खात है, और गरीबिन हालत वाले हमेशा मारे जात हैं और ना कहूँ साच बोल पावत है। तो आइए, आप लोगों को हम एक बहुत ही प्यारा गीत सुनाते हैं कि गैस नहीं है तो क्या हो रहा है। पति अपने पति से झगड़ा कर रही है। ऐ सैया, खनवा तबई बनाइब, जब लइबा घरवा गैसवा ना। ऐ सैया, खनवा तबई बनाइब, जब लइबा घरवा गैसवा ना। चूल्हवा के ऊपर जब रोटिया बनाई, चूल्हवा के ऊपर जब रोटिया बनाई, रोटिया बनाई, हाँ रोटिया बनाई, टप टप चुअइला पसीनवा ना, टप टप चुअइला पसीनवा ना। सैया, खनवा तबई बनाइब, जब लइबा घरवा गैसवा ना। गरमी के दिनवा बहुत दर्द दियला, गरमी के दिनवा बहुत दर्द दियला, बहुत दर्द दियला, बहुत दर्द दियला। हुअत शरीर सतगतिया नाई, हुअत शरीर सतगतिया नाई। सैया, खनवा तबई बनाइब, जब लइबा घरवा गैसवा नाई। सैया, खनवा तबई बनाइब, जब लइबा घरवा आई। दूनव जुनिया चाही चारू रे भोजनवा, दूनव जुनिया चाही चारू रे भोजनवा, चारू रे भोजनवा, चारू रे भोजनवा, रोई रोई बनाई हम भोजनवा ना, रोई रोई बनाई हम भोजनवा ना। सैया, मुअर कहनवा लाई दियो घरवा गैसवा ना। सही बात कहित है ना, चारों टाइम दाल चाउर रोटी सब्जी चाहिए। आजकल तो लड़के बिल्कुल नाहीं मानत है, जो अपना कहो कि ना बनाओ एक टाइम तो लड़के ना मनिहैं। कोई कहाँ दाल चाहिए तो कोई कहाँ सब्जी चाहिए। ऐ गरमी से दिन रात निकलेला दनवा, गरमी से दिन रात निकलेला दनवा, निकलेला दनवा, हाँ निकलेला दनवा। समझो हमरो मजबूरिया नाई, समझो हमरो मजबूरिया नाई। सैया, खनवा तबई बनाइब, जब लइबा घरवा गैसवा नाई। डीके बलमुआ मानो हमारो कहनवा, डीके बलमुआ मानो हमारो कहनवा, हमारो कहनवा, हमारो कहनवा, लइ आवो होटल से भोजनवा नाई, लइ आवो होटल से भोजनवा नाई। सैया खनवा तबई बनाइब, जब लइब घरवा गैसवा नाई। तो भैया होटल से खाना ले आवे, खाई लें कि तो गैस भराई के रखी है। तो इमा यक्के उपाय होई, ये गर्मी में खाना न बनाई जाई। तो कैसा लगा आप लोगों को हमारा ये गाना चुटकुल्ला हंसी मजाक वाला? कैसा लगा आप लोग ज़रूर बताना। और श्रीमान मोदी जी से निवेदन है कि गैस को सस्ता कर दीजिए, गरीब लोगों को बहुत ज़्यादा दिक्कत पड़ती है। सब्सिडी भी वापस आती है, लेकिन फिर भी बहुत ज़्यादा दिक्कत है। इतना महंगा मत कीजिए कि आप पहले हमें ऊंचाई तक पहुंचा दिए हैं, उसके बाद अब ऊंचाई से ढकेल रहे हो, तो ऐसा मत करिए आप लोग। गरीब के लिए भी, गरीब को जीने दीजिए। गरीब इस समय हालात से बहुत ज़्यादा जूझ रहा है। तो काव काव गरीब करत हैं, कितना मेहनत करत हैं, कहाँ सारा दिन बहिरे कमाएँ, तब संझा कहाँ चार पैसा घरे लेके आवें, लड़कन के यहाँ हर एक चीज़ के फरमाइश पूरा करें। आजकल लड़के पइहें ना तो रोइहें और गइहें और इलाका भरे में यहाँ दौड़इहें सब लोग के बात। तो प्लीज़ आप लोग ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद दीजिए हमारे गाने पर, शेयर कीजिए। मिलते हैं अगले गाने के साथ, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय माता दी।